संतराम, अब फरुआ तू सोच समझ के चलाया। का सोच समझ चलाई? हमार से देहे बाटा, घरे में तू बड़ा रहा, तू तो कुल ले लीहा। कसम भगवान खाए के कहत बाटी, अगर तू हमार सग भाई न होता ना, यहीं तोहार हम खून बहवाई दीत, खून। हैं, का हम चूड़ी पहिरे बाटी? जौने महतारी तू दूध पिए है ना, वही महतारी हमहू दूध पिए ही। अब लड़ लिया। यार, रुक जा, झगड़ा जिन कर जा। हट, हट, दुनू भाई आपस में लड़त बाटा। दुनू जने एक कोखी में जनम लेहा, रात की बीते भरे जमीन भी लड़त हाथ के दुनू जने। प्रधान जी, ई सरवा जितने छोट बाटे, उतने खोट बाटे। प्रधान जी, ये बड़ा बाटे, इन्हीं कुल ले लेते और हमका का देते, वही उसर पातर। जो अब रात जरा सी जमीन भी लड़ता, दुनू जने गले मिले। ठीक प्रधान जी। जा, एका खेत तहीं जोत, हमें कौनो दिक्कत नाहीं बाटे। संतू, ए संतू, बहरे आवा। का प्रधान जी? पगलाइ गया बाटा का? कुल जमीन तू अपने छोटके भाई दे दे, तोहार लड़के बच्चा का खाई? अबे मौका बा, जा अपने छोटके भाई जमीन ले लिया। ठीक प्रधान जी, ठीक। ए बसंतू। का बा प्रधान जी? सुनत बाटी तोहार बड़का भाई अपने नाम लिखाइ लेस कुल जमीन। का कहा प्रधान जी? ये मौका बा, जा अपन जमीन ले लड़के। ठीक बा प्रधान जी। रणभूमि में लड़ने से पहले मन भूमि में खेला जाता है, जा लड़ा सारे।